प्रधान हो। हाँ। थोड़े के रुपया देते तो बहुत जरूरी काम रहा। तब जाओ भैया, कहूँ काम धंधा करो तब पइबो कि ऐसा आओ प्रधान के लगा, प्रधान दे दिहै। अरे प्रधान दे दे तो 2-3 महीना बाद काम धंधा कइके दे दे तो हम वापस पैसा। नाहीं भाई, हम ना दे पाइब तुमका। तुम ना दे पाओ पक्का? हाँ ना, हमें लगा जाओ, भागो यहाँ से। ठीक है। पैसा आए हैं मांगे। हेलो, अरे बाप बच्चों, उनके पतोहिया बहुत बढ़िया है, हम उनसे क्यों सुंदर है ये ना है। ये चिरगना। रखो बहनी, अब लगाई थे ना। हाँ भैया बोलो, का बा? अरे कैसे बतवा रहे हो? अरे रही नंदी, अरे। हाँ। ई बताओ ई। हाँ बोलो। अब्बे यही गए ना प्रधानो के लगा। हाँ तो का बा? पैसा मांगेन, साफे इनकार कर दिए। तब? अरे कुकुर घर भगाई से। तब हमहू चले के पड़ी? हम सोचित है ना, तू चलो पैसा मांगो, हम पिछवा से लुकाए के ना देखित है। अच्छा। हाँ। ऐसा नो हमें ना भगाई दिए। ना, तुम्हें ना भगाई, हम जानित है ना, वो सार छिनरा है। छिनरा है? हाँ। चलो तो। चलो। चलो। अरे भैया, काहे टेंशन लिया, तो खड़ंजा ने आरसीसी अब से तेरे गाँव में बनी। प्रधान, पैसा लाओ तो। का करबो भौजी? अरे पैसा बिना बहुत अकाज भय हमारा आज। हेलो, हेलो, कितना चाहिए? दियो 2000 रुपया तो। हेलो, 3000 लियो, लियो। चलो ठीक है। और जरूरत है? ना, ना, 10,000 दे दियो, 10,000 दे दियो। तू सार छिनराई करत हो कि प्रधानी खेवत हो? जाए पूरे गाँव में बताई दे, तहर प्रधानी लौड़ा मिलाई।